दीदी, कितना मस्त हवा चलत नहीं यहाँ। हाँ, तब का, यहाँ हवा एक नंबर के लगबे करत है। तबे भगवान जाने इतना सुकून मिलत है, तबे घरवा हमार रहे के मन नाय करत, तोरे यहाँ चली। या देखा, यहाँ बैठी है ये सब, ये पतोहिया, ये ते बैठी है, चल तुरंत ही साया ब्लाउज निकाल अपन, तुरंत फट से चल एकदम। निकाली, अपने माई जा निकलवा, अपने बहन जा निकलवा, अपने मेहरी जा निकलवावा। पगला है का रे? और हे, तू जवन हौ ना, यहाँ बैठी हो, चला तू अपन कपड़ा फट से निकाल। नहीं तो ना। कपड़ा, कपड़ा, कपड़ा निकाले। कपड़ा निकाले, कपड़ा निकाले। नदिकाड़ू कपड़ा। दीदी, कह दिया ना कि तोर बुढ़वा बहुत छिनरा भाई। इनके गड़िया में एक दिन कहते ना, गोजिया नाई के ऐंठ के निकाल ले। तुन्हन पागल है का? तब रहत कौनो बात ना है। जब वही हौदी में एकदम खपस खपस के भैंसिया वैसे रगड़ जाए ना, तब आए के निकालत जाओ, कचार दे बढ़िया से, ठीक है? हम्मे का करे के? ई बतावा। ई बतावा। हाँ? जब वो हौदी में कपड़ा हा, तू बतावे तू आया हा, उठाए ना पाया। हाँ? एक सलवार समीज रहा ना, उठाए ना सकत रहा। अरे तो वही पतोहिया के का जनी का का वही कुल रखे रही, हम जाए अब वो कुल उठावे। का का? का का रहा दीदी? मुँह तोड़ के करे। ई बतावा, एक साया समीज तोहसे ना उठाए गवा कि उठाए के रख दे? पहले सुन, हमने इतना रे डारा पे तो कैसे हौदी में चला गा? अरे तू ही बन्हात है, तो वो इतना तेज आंधी चला तो उड़ के वहीं चला गया, तू कहा तो चल निकाल अपन। दीदी, ई तोरे बुढ़वे काम बा है, काहे के? ले जाए बोरे हुई हम। हाँ, जानबूझ के। हम का करे तोन्हन के कपड़ा ले जाए के हौदी में बोरी, तोन्हन बतावा? काहे के कि तू देख के हमन के हमेशा जरत रहा। देख पतोहिया, मतलब तई पतोहिया के बहिन है, पतोहिया लगबी मान ला हमार। हाँ, जैसे कहा के मतलब देख तोन्हन तो तैसे हम जलन का करे रखब? हम तो बल्कि ना और ज्यादा प्यार ही करी तो बस ये ना। अबे साले। मतलब प्यार मतलब वो वाला प्यार कि तोन्हन के बताए देत है, कौनो गलत काम होत पहले हम बताए देत है ना। अब तो तोन्हन के कपड़ा वहीं गिरा हो, हम खाली उठाए ना, ई पता नहीं काउ काउ छोट छोट वही में रहत है, उ सब कहत है कुल बुढ़ऊ जी छुआ करत है भाई। ए दीदी, का रखे है हमें बता। ये तोरे बुढ़वा के राज का मुहा का ओहर कही दे। अरे तो पिछवा घुमाई देबी का ताई? चड्ढी गंजी रहा। आय। तो कैसा रे तुन्हन? आय? हाँ, चला, अब मेहरारू के रहा होत ना, तो साया, ब्लाउज, साया, चड्ढी उड्ढी कुल उठा के रख दे होता। पगला है का? हम ज्यादा उल्टा जिन बोला कर। हे पतोहिया, चल नहीं तो आने आओ तो और बतावा, हाँ? हमने तहार चड्ढिया और लुंगिया, हाँ। बमछो कचार तोहार अंदर वाला गंजिया हमने उठाए के रख देई है। कचरहू ना ला जाए। हाँ, कचरहू ना ला जाए। पतोहिया, आज से ना हम हो तो तब चड्ढी और गंजी कुल उठाए के रख देवा करब ना। के कहे सा? के कहे सा? के कहे सा उठावे? बोला, के कहे से? ए भगवान, करे ये के कहे से, ओकरे बाद आए बताऊ तब मारत है, ना बताई तब, आखिर तब तो कहत है तुन्हन चला उठाई ला अपन। इतना बड़ा छिनरा है कि पतोहुन के जाए के चड्ढी गंजी निहारत है। अच्छा, वो पहिने वाली चीज है, ओमा निहारे वाली कौन बात है? आय? निहार के आया है, तबे ना आए के बतावत है। ई नाई। अगर अच्छा देखे न होता तो बताइता कैसे? खाली तू इतना ही बतावा। ठीक, अच्छा, ठीक है, मान ला हम देख ले, तोन्हन जात खरीदे तो कुल बजरिया में टांगा रहत ना, कतौ केहू अपने भैया के साथे जाता, केहू अपने बाबू के साथे, केहू सब जाता, आखिर एमा कौन गलत बात है? अच्छा। बजरिया जाता तो कुल देखे। इनकर बिटिया तब इनके साथे जात होई, खरीदत होई। तोहार बहिनिया तोहरे साथे जाए के चड्ढी गंजी खरीदत होइहैं। तोन्हन से भैया हम बहस ना कर पाइब, एमा कौन गलत वाली बात है? जवन चीज सब पहिना था, तो एमा हम गलत का कह दे? उ तो बाजार में खुले आम ऐसे ही सब बेचात है, जाके लेत हूँ आखिर ना, हाँ, आदमी बेचत है ना। हाँ, ठीक है, जा निकाला। एक मिनट, केहू बदे खरीदे गा रहा का तू? नहीं पतोहिया, उ बूढ़ो, मतलब तू पतोहू बहिन, पतोहिया लग ना। अच्छा, बूढ़ा विदा खरीदे गा होइहैं। हम कुछ ना जानी, चाहे उठावत जा, चाहे ना, हम जात है भैया। अरे, आली आई के बुढ़िया उठाओ रे बाबा। चल, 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 चल दीदी, जल्दी, जल्दी, नहीं तो निकाल ले जल्दी से। कपड़ा। कहाँ गए रे बुढ़? देखा, यहाँ बतावा, मड़ई गिरे हो, मड़ई के ऊपर बतावा, इतना गर्मी इन्हन के लागत है, तकिया यहाँ रख रख सुतत हैं। आय, भीज जाए तब। ए बुढ़िया, बुढ़िया, हे बूढ़ा, तू यहाँ सिंगार करे बैठी है, इतना तेज आंधी पानी आवत है और तू यहाँ बैठी है, वो रजाई गद्दा यहाँ बिछाई के हो। पगड़ी के तरे देखान नाई का? आन्ही आज चली गई बा, तोहे आन्ही आवत बा। हे भगवान, मतलब तोहई सबके अगर कौनो बात कही दे तो नाई समझ में आवता। वहाँ बाई चांस बारिश वाला दिन है, ई बिछाए हो रजाई गद्दा, आई जात का करबू तू? तनी ठंडाई लेवे बदे बिछाए है। ठंडाई लेबी ना? हाँ, तबे ना धरत है गरम ना। हाँ, कौनो बात ना, फैलाए के सुता, आंधी पानी आए ताकि साड़ी लुग्गा कुल तोहर उड़ावत की चला जाए, ठीक है? कुछ न उड़ाए। हाँ, और ओन्हन एकरे मौसी के लिलगा ले जाए, ओन्हन जाए कामे तरे बैठी हैं, कहे चला, का कही जा, तो जा आपन जल्दी से आया लुग्गा उठावा, तो ओन्हन पता नहीं गई कि नहीं, हौदी में गिराए के भैंस खांचा था। अनिया आज चली गई, काव जाए, अपन ठंडाई लेत हैं बैठ के हुई। चला, कौनो बात ना हो, हमहू हे यार रजाई बिछावा, चलत है हमहू ओढ़ के सुतब। गर्मी में रजाई ओढ़ के हमहू सुतब, जाए सारे के कुल नास होई, हम्मै का करे के हउवे। बैठा तुहू सिंगार करा, हमहू कुछ न बोलब, जाए दे। का करी? आन्ही पानी के मारा सिंगार न करी? हाँ, का करी त ठीक है, कौनो बात ना है, सारे के आन्ही पानी आए, हमहू इहे रजाई ओढ़ के सुता रहब, जाबे न करब, जब भीजे तब जाब, जाए दे। सुता रहो तो मने करा का सुते के? जब दिन भर गाँव भर टहर्रा मरबा त अब एक साथ बता सुते। और कहाँ टहरवा मारत रहे? तोहार बहिन आई रही, का कर रहे जवन हम टहरवा मार के देखे? हैं? का बहिन हमारा, कि हमारे बहिनी एक देखबा और केहू ना देख सकता है? बुढ़ाई जाबू, लेकिन तोहार ना ई शक करे वाला आदत ना जाए ना, समझू? जाए कैसे? कौने तरह का तो तोहार बहिन आए रही हुई तो होगा देखे। जैसे तई है वैसे तोर कुल पतो। हम्मै ना आए, हमसे बड़ा तो छिनार तोन्हन है, हम्मै ना वैसे आए। तू बतिये बोलत है, सुनही रहा है के। बतिये बोली थी ना? तब का? तोहरे मन बढ़ावा हुआ हो, जो हम दोनों मिला मन बढ़ी बनी है, समझी? और केहू के ना आई। तो का करी, चलो उन्हन के लाठी गोजी चलाई का? हैं? लाठी गोजी चलाई? लाठी गोजी नहीं चलाई सकतू, तू यहाँ आके मैदान में बैठी हो और उन्हन बैठी है नामे के तरे, ना? तब का करे, कुल काम बटोर ले हैं तो का करे? काम बटोर ले हैं, नहीं जब आए पनिया तब हमें जिन चिल्लाए बुढ़ऊ आवा ले चला जल्दी रजाई के दा अंदर धरा, ठीक है? ना जाई ही रे। हाँ, तब तक कहबू बुढ़ऊ तनी रजइया निकाले आवा, हमरे पिठिया में गड़ा थकुआ तनी बिछाई दे। ना, हम वही बोरा बिछा के सुत ले। कहिया से बोरा बिछावे लागी तई रे? भीज जात हम बोरा बिछा के सुत ले। कौनो बात ना है, आजू के बाद बोरवा बिछाई तई, हम रजाई गद्दा निकालब ना, ठीक है? हम जात हई। निकाला जा। हाँ, हमहू जात हई, जौन मर गया। जिन दिया, चला जा। तो का कइ लेबी रे, का उखाड़ लेबी? एक रोवा ना उखाड़ पाइबी तई। अके जाना उखाड़ लेई तब। तो ऐसे बोलबो बेकार हो जाए। चला जा। हाँ, जात है यही। ए दीदी, इहे एक ठे मैक्सी भर तोहार बचा बा है। और जा, हाँ। तो हाँ, वही हमरे मैक्सी, इहे भर बचा बा। और जान ले कि सहियो में बुढ़वा कहत रहा, ऐसन कपड़वा कुल भैंसिया खाचे बन हौदिया में ना कि का कही, इतना जोर गन्हात रहा, हम तो कहीं बेहोश होई जाबी ही हम। लेकिन उठाए के कुल लेके गए मशीनी पे धइया, हमके लाइन आए। तो पहिनहु लायक ना रह जाए रे। अब का करबू, ना धोइबू कचर के, फिर का पहिरबू? त इही के नाते धई के आए ही, लाइन आए ना, ओकरे बाद चल के फिर कचार देवा जाए। हम ना कचारे, ते कचारी। काऊ कचारे? कपड़वा। हमार एक मैक्सी बा है, साफ सूफ बा, तोहार कपड़ा बा, तू जाए के आपन कचारू। अरे त का तू हमार ना कचार सकतू? कचारे, कचार काहे ना देबै, लेकिन ऐसन झूर ऊर कपड़ा रहे तब देवा करा। और हल्दी में का ऐसन गन्हाता कि ऐसन लगे जैसे बेहोश हो जाए आदमी। हमारा उल्टी हो जाए, उ तहीं कचरबी, हम ना कचारब। हम ना कचारब आऊ है। अब ना एक थुआ देबू कि हाँ दीदी कचार दे। हाँ, तो हम झूर कपड़ा देई थे ना, तो तू झूर कपड़ा दे, तब हम कचारब। और जो नहाई नहाई 10 दिन बदे धई दे, तू कहिया जात हऊ? अब कहिया हम 10 दिन बदे कपड़ा रखे रहे? धर तू ना 2-3 दिन। हाँ, तो 2-3 दिन का रहा था। ए दीदी देख, तोर चाहे जितना पुरान कपड़ा होए ना, तय हमके दे दे, लेकिन वो भैंसी खाचा कपड़ा हम ना कचारब। गन्हात बहुत है। तो फेंक दे जंगले में, ना कचारब। हमें का करे के हो तब? ए थलवाइन, तला आंधी आई ते तला आम बिनाए। का जीजा? आंधी आई के तला आम बिनाए तली। कहाँ? हैं? जंगलवा में? जंगल। मतलब बगीचवा में? गड़िया तोप लेहे होता। अले न भौजी देखा नहीं, तद्दी खरीदे है, नहीं एकदम तद्दी खरीदे है। का प्रचार करता का तब घूमो? पलटा ना, अब ये तद्दी पहना, फतलका तद्दा हटाई दे अब। अब चड्ढी पे आई गया। नया तद्दी खरीदे है ना अब। अब तन तन खत्म। मतलब पूरा लौकाता, ई पूरा तार लौकाता। 1 मिनट भौजी, तब तक बतियाओ, 2 मिनट में आई गई। पागल उगल त ना हो काई गजोधरा? अरे त नई चड्ढी पहने रहन, खरीदे रहन ना, देखाइए कैसे? तब एकर मतलब जब तक उ चड्ढी न फाटे, तब तक वो पहिर के ऐसे ही घूमत रही। तब तक ले गाड़ खोद घूमी। काव कही तोरे उहाँ के जौन पागल सागल मनई हन कि ए भौजी, तरा, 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 या देता पहिन ले अब ना। चड्ढी पहने आई गए ना अपने असली वाले रूप में। चड्ढी निकाल के आवत है। ए दीदी। और तो पुराना हो जाए ना। एक काम कर, तक तू जाके चौड़रा मार ला। अले नाहीं भौजी, तोहई ना, जौन पियर पियर तोपल होत ना, उहे वाला देबै ना। ना हमें पियर चाहे, ना हरियर चाहे, ना लाल चाहे। और हला आपन एके ले जाए के आराम से रखा, और ले जाए के चला, आराम से खाना बनाओ, बासन मारो, चला। ई का हौ? मैक्सी हौ। अरे हाथ हलवाई, तब एते ले चला ना, एहल से बांध दू, एहल से भर लेवा दाई। पागलई ओगलई है का? नइये मैक्सी खरीदे है, पहिरे बदे का आया है? अब ई ना पहिनब हम ना। हाँ? एक काम करा, ई ले जा साया ऐसे ना, एहर से बांध लिया और एहर से भर लिया ना। हाँ, हाँ, चला, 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 चला। तू खड़ी जा, ई ना जा, तू जा। नहीं, थलुआ तेज आदमी हो तो जीजा, चला जल्दी, हम सब ये खाना बनाए, ये खाना चल बनाओ। ए, ये बीनी आई, ये बीनी है तो देही थोड़ा ना। देही, अरे नहीं। ना देबे, नहीं, हाँ, ना देबे, हाँ, हाँ, तू पतलू, हाँ। और हम भलब, आवा, चला, आवा, चला। चला, चला, हम सब चली। हाँ, तो अइबू तब बनेबू, तोके बना के चपवाइब नहीं का समझ लो। अइबू तो तबे बनाई। थलुआ ना, आवा, आवा। ए जीजा, हाँ? एक काम करा, हाँ? हट से पेड़े चढ़ के पेड़ के खूब जोर जोर से हिलाओ, कुल टूट जाए, कुल बीन के लेके चला जाए। का बात करत हौ थलुआइन, ई त पेड़ खुदे ही हिलता है इतना तेज। जानू, ई बैठल रह जाए, तब ओतने बात दिले ना, सबसे पहिले हमने आई है, ओतने बात सबसे पहिले हमने बीनब, एते बान्हा था। लुक दा, लुक दा, लुक दा, लुक दा। अब बान्हा, ऐथे पकड़ा, ए हाँ, ऐथे बांध दा, हाँ, ए हाँ। ए, हाँ, अब हिम बीना दाए हमने ना। अब हिम भर के, हाँ। ओकरे बाद लेके चला जाए। हाँ, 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 चला, चला। लेकिन तब तक करबा का बैठ के यहाँ, जब तक अमवा ना गिरे? आय? तली तब तक ना हमने ठेल ठेलौना ठेल दाई दंदले में। नाही, जंगले में। हमहू पता बा, आया बड़का इतनी बेवकूफ हम ना है, ठीक बा? नाही देता, ओई दिन तो गलती तोले ऊपर दिल दल है, आज ना दिलम ना। नाही, हमें ना जाए के बा उहाँ। अब ना दिलम तोले ऊपर हम ना। पक्का? हाँ। चला तब। हाँ, चला, चला, चला। आवा। लेकिन अमुआ, अगर केहू आके बीन के लेके चला जाए तब? हाँ, इहो सही कहत हऊ ना। तब? ए ताम तली तल के तोल लई का फत्ती। फट फट चल जा, ए चल जा। पतला, पतला हम तलहत हई। लुक दा। जा जल्दी से। हाँ। दा हम मैं दा। ला। दा हम देथा तू नीचे देखत रहू, हम ऊपर से तोल के लेके आवत हई ना। ठीक बा। हाँ। A few moments later. अरे बाप रे, थलुआइन। दादा, जल्दी केहू आवत ना हो ना? अरे नाही जीजा। पतला, पतला। अरे पतला, पतला, अरे पतला, जल्दी चला, पतला। पता नहीं कौन चिल्लाता। अरे मुन्नी। जल्दी चला। अरे कहाँ था आवत है? अरे चला, जल्दी चला, भागा, चला, चला। जल्दी। ए, हले, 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 जल्दी हले, चला। चला।